हेलो, हाँ अम्मी, हाँ, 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 आवत ही, हाँ, रास्ता में ही, हाँ, उनहू पिछवा पिछवा आवत हैं, काखत पादत की, हाँ, चला ठीक है, हाँ, आवत ही, आवत ही, हाँ, पहुँचत ही, ठीक है, रखत ही, हाँ, हाँ। छछूंदर है, मुँह लइके आधा किलो फेयर एंड लवली लगा लेहे हैं, बन गए हैं विश्व सुंदरी। का भुनभुनात हा? हम का भुनभुनाबे? हमरे हिम्मत यह भुनभुनाए के? काउंट बैग लेना नहीं। सढ़ुआइन चटनिया चटा करा सढ़ुआइन, सढ़ुआइन चटनिया जोड़ो गोरो जोड़ुआइन। एक बात बता दी तूसे, ज्यादा सढ़ुआइन फड़ुआइन के गाना गावा ना कर, हमार जीवे जरत है। बड़ा सढ़ुआइन फड़ुआइन के गाना गावे चला हा तू ही इसका मुँह लइके। अरे सढ़ुआइन वाला ना गाई तो कौन गाना गाई हम? अब ढोंढ़ी वाला ना गाई, सढ़ुआइन वाला ना गाई, हम मर जाई हम मुड़ो पटक के। मुड़ तू काहे पटकबा? मुड़ तो हमका पटके के चाही। मिल गया पता ना कहाँ से उठल्लू चूल्हा। हम उठल्लू चूल्हा ही, तू का बहू? मुँह जैसे बन खिलाई। का रे, तोहरे एको पैसा के डरे वरे के लागत है कि ना? इतना देरी से चार चार ठी बैग तोहार लइके आवत है पीछे पीछे, ले ना सकतू एको ठी? हम बैग बगोली के ठेका ना लेहे ही, ठीक है? ना लेबू ना, चलते अपने साढ़ू के लगे फोन करें। ठीक है, ठीक है, कइ ला फोन। ठीक है। उठाइए ना, उठाइए ना, उठाइए ना, उठाइए ना। कौन है सर, फोन करता है? इतनी बढ़िया नींद लाग रही। अरे साढ़ू। हाँ साढ़ू भैया। अरे यार, साइकिल लेके चला उते तो एक खड़ंजवा पहुँचा रही ना। खड़ंजवा पे? हाँ, तुरंत आवत ही, तुरंत आवत ही। हाँ, आवा जल्दी। ठीक है। ई फोन के बोलाइन, सढ़ुआ कहाँ चला गा सार हमार? अरे भेवा, अरे भेवा, अरे करमुआ, कहाँ रहा अबहिन तक का तू? अरे करमुआ, कहाँ रहा यार तू? अरे भेवा, भले आइ गया। यार, तू भले चला आया, तनी बैग बगुल्ला लग गया होता, चला टांग ला साइकिल लेके चला। एक मजे की बात बताई। हाँ। आज नानी के मुड़ना आया हमरे। तोहका नेवतो ना दे रहे, तू भले चला आया। हमरे पर कुछ लाया ना यार। बहुत चीज लावा यार, दिखाई। अच्छा, फिर बताओ, का लावा हमरे बरे? अरे यार, बहुत पैसा खर्चा करके तोहरे बरे एक चीज लावा ही, लॉलीपॉप। अरे यार। चला ठीक है, फिर साइकिल उठाओ, चलिए। चल। लेकिन एक बात यह है यार साढ़ू, तू जानता है, बहुत लपहा आदमी है। ई कुछ नहीं, बहुत अच्छा आदमी है। जैसे लोखड़ी। हाँ, ई का होत है? हाँ, यहू बहुत अच्छा जानवर आटे। अच्छा यार, तू एक बात यह बताई। हाँ। कल हम नेवतो है। हाँ। और तू भले चला आया, हमका नेवतो ना जाए दिए पड़ा। ऐसे बतियाते रहबा, घरे चलबा? हाँ, चलत ही, तू तो और मारे यार जीव खा ले यार, पहुँच गए हैं, माना रवीना टंडन हो गया। चला। अरे चला। मौसिया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का मौसिया, तू तो एकदम पतला के नेनुआ हो गया। खावा के ना पोत रहा? ससुर, हमरे तिने तू ना खा के पावत होबा, इतना चीज खाई थे ना, रोज 56 प्रकार के भोजन खाई थे। अच्छा, ये सब बात छोड़ा। हाँ। पनिया पी लेते हैं भेवा। नाही, पानी वानी रस्तों में पी के आवत है, जानता है। मौसिया नमस्ते। नमस्ते मौसिया। खुश रहा, खुश रहा। और हो, का हाल है? ठीक है मौसिया। अच्छा। पनिया पी लिया। नाही यार, जानता पिए हुए पानी वानी। अरे पी लिया। अरे, अरे नाही। अरे खा लिया। नाही, बिस्कुट उस्कुट बहुत खाई थे। अरे नाही, अरे नाही। बिस्कुट कबो खराब ना करे के चाही, जानता है, खा लिया के चाही सब चीज। और का? अबहिन तुहका पता ना ना, बिस्कुट फेंके ना पाप होत है बहुत तगड़ा, भगवान ओका बहुत पाप देत है। का हो भेवा, तू तो 56 प्रकार के भोजन खाए ना है, हमरे हियाँ ठंडी में ज्यादा बनत है अगार पिछार, खाए है का? यार, ये अगार पिछार तो ना खाई कभो, सही भगवान कसम। अगार पिछार संझो के बनवा दी, खा लेहा। अरे तो यार साढ़ू, एमन देर काहे बात के है, बनवावा हमका जनता या जनम के हा हाई। हे सुनते तो। हाँ, आवत ही। का बाटे? आज का खाबा? आज मटर पनीर, ओकर साथे तंदूरी रोटी, फिर मिक्स वेज थोड़ा बना दो, ओके बाद तोता कबाब, फिर थोड़ के रसगुल्ला दो। ज्यादा जीभ लपर लपर न करा, अम्मी हमार गया बाजार, जा पहले छेड़ी चराए क बा। छगड़ी चरावे जाई? हाँ, जा चराए क बा। जात ही। चल, चल, हियाँ आओ। चल ससुरी। पता नहीं कभू नहात वहात हो कि नहीं। अरे यह नाक दीदा सब या लपेटे है। आह गंधैलिन एकदम। हियाँ आओ। चल। हेलो दोस्तों, तो कैसे हो आप लोग? आशा करता हूँ आप बहुत अच्छे होंगे। तो वीडियो कैसी लगी आपको? अगर वीडियो अच्छी लगी हो तो प्लीज़ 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 वीडियो को लाइक कर दो और अपना चैनल सब्सक्राइब कर दो। बाकी अपना इंस्टाग्राम आईडी है सागर अकेला 96, जाके उसे फॉलो कर लो। अगर आप फेसबुक पेज पर देख रहे हैं तो सागर अकेला कॉमेडी फॉलो करना ना भूलें। मिलते हैं अगली वीडियो में। जय हिंद।